अरे हमरे तो जिंदगी के बस एक सपना, राम राम जपना पर अमल अपना। अलख निरंजन। अरे राम राम जपना पर अमल अपना। का बताई, गउँवा क एक्को मनइयो ना आवत है सारे अबहीं तक। के चला ठीक है, पुलिसवा सारे न पकड़ पावे बस हमें। चोर से साधु बन गया है भाई, अब केहू पहचान थोरो पाए हमें। ओम अगड़म बगड़म स्वाहा। अरे का बात बा बनवारी बेटवा, केस मुँह चिदोर के बैठा हा? ए बनवारी भैया, तुहें कौनो प्रॉब्लम बा, समस्या बा का? एक प्रॉब्लम तो सारे तोन्हन हुआ हमारे। अरे हमरे जिंदगी में प्रॉब्लम के कमी थोड़ा बा। राहु केतु जेतना सारा है, सब हमरे कुंडली में आके बैठ गा है। अरे छेदी काका, सबसे बड़ी समस्या तो हमार मेहररुआ बा। अरे का बताई, हमें जिए ना देत बिया, न मरहिन देत बिया। अरे बनवारी बेटवा, अब चिंता ना करा, आज जेतना समस्या बा सब दूर होइ जाए। हाँ भैया, अपने गउँवा में एक ठी बाबा आए बाटे। बाबा? हाँ बेटवा, अपने गउँवा के बेहरवा वहीं बैठा है बाबा। सही कहा था छेदी काका, चला अपने सब बबाई जावा जाए, चला बाबा जी के चेला बन जावा जाए। अरे बेटवा, बबाए के ताईं नाहीं कहत हई हम, हम कहत हई बाबा जवन है हाथ वाथ देखत है, पूरा समस्या के समाधान कई देइहैं वहीं। यही से कहत हई चला हमरे सब चलत हई, हाथ वाथ देखाउब, पूरा आपन समस्या बताउब, वो बाबा पूरा समाधान करिहैं। हाँ बनवारी भैया, अपने सबका बाबा के जरूरत नाहीं ना, बाबा अब्बे दीक्षा उच्छा दे देइहैं, भभूत भभूत, अपने सबके जेतना समस्या बा सब खतम होइ जाई। अरे सुखा, सही कहत हइस बे। हाँ हो भैया, हमरे सब तो जात रहेन, हम कहेन तुहूँ बलाए लेई, तुहूँ बहुत दुखी परेशान रहत है। अरे चला हो, चला जल्दी, बाबा जी से हाथ वाथ दिखावा जाए। हाँ, अब चला बेटवा। ए दीदी, जीजा का ज्यादा मारा ना करा जानिउ। हाँ, कलिया बहुत चोटाई करे, बेलनवा से मारे रहू। अरे बहिनी, मनसेधू क जात हुए, इनका बिना मारे सुगत ना हुए वाला है। अरे हम इनका इतना कंट्रोल में रखी थी तब ई घरा चलत बा, नहीं तब तक सब बिलाई जात। हाँ बहिनी, हमका देख के तहूँ सीखो, काहे से ई सब तोरे आगे जिंदगी में बहुत काम आए। जैसे हम तोरे जीजा का मारी थी, बेलना बेलना कचरी थी, वैसे तहूँ अपने मनसेधुआ के मारिस, नहीं जान ले तहिन का मारे फिर। अरे जीजी, फुरई? हाँ, का हम झूठे कहत है बहिनी? अरे जान ले बहिनी, तो ट्रेनिंग चलत बा। हाँ, हम तनिका ट्रेनिंग दियत हई। ये पूरा सीखे रहबो तो आगे जाए के सक्सेस होबो, नहीं तो फिर झोंटा उखाड़ उखाड़ तुहिन मारी जाबो। अरे दीदी, तुमसे ट्रेनिंग तो लिए ही का परे तब तो हमें। अरे चिंता ना कर बहिनी रे, हम तनिका सिखाए देब पूरा, जानिस, हाँ, कैसे मारा जात, कैसे बेलना से मारा जात, कैसे बढ़नी से मारा जात, कैसे लात मुक्का मारा जात, सब कुछ सिखाए देब जानिस, टेंशन ना लेत बहिनी। हाँ हाँ दीदी, हमहू का पूरा ट्रेनिंग दे दियो तू। अरे कवन ट्रेनिंग दियत हो बड़की जीजी ललका का? अरे दखिनहा बहिनी, कुछ ना हो, कुछ ना, बस वैसे थोड़ी बतलात रहेन। अरे बड़की जीजी, कुछ सुनियो ना, अपने गउँवा में बहुत बड़ा महात्मा आए हैं, साधु बाबा। कहाँ हो दखिनहा? हम तो नाहीं सुनेन बहिनी। अरे जीजी, वही गउँवा के बहरवा है, वही डेरा डारे है। ओ बड़की जीजी, बहुत बड़ा तपस्वी बाबा हुए हुए, जवन आए हैं, हथवा वथवा देख के, हथवा के लकीरिया देख के बताइ दियत है कौन समस्या बा, कौन समस्या नाहीं। अरे फुरे बहिनी, सही कहत है दखिनही? हाँ हो जीजी, हम तो जात है हाथ वाथ देखावे। अरे ए दीदी, ए दीदी, ए दीदी, चला हमरा हाथ देखवाइ दिया। हाँ, पता तो चले बियाहवा हमार कब होई। हाँ हाँ, चल बहिनी, चल चल, हमहू चलते ही देखावे। रह जा, गेदहरन के ले आई रे, गेदहरन का तो देखाई दे, उनके भाग्य में का लिखा बा, वो बताइ देही बाबा जी। हाँ हाँ दीदी, जा, गेदहरन के ले आवा, ले आवा, चला जाए। हाँ, चला आओ, चला आओ सब जनी। और जीजी, खर्चा पानी ले लिहू, काहे से ये समय के बाबा बाबा वैसे फ्री में नाहीं देखते हाथ जानिउ, कुछ दान दक्षिणा दिए के परत है। ओए, पैसा लागे बहिनी? और का जीजी, फ्री में थोड़ा हो जाए। अरे दीदी, जौन पैसा चोराए रखे रहे जीजा के थैलिया में से 5000 रुपया, वही ले आ जा। हाँ बहिनी, सही कहत है, 5000 वो रखे है और 5000 हम बचाए रखे है। चल थई ले आओ 10,000 पूरा। हाँ हाँ, जा दीदी, ले आ जा। ओम नमः शिवाय। ओम। का बताई सारे, एक्को गाहकिये ना आवत है। हम तो सोचे रहेन बाबा बन के अब्बे गउँवा वालेन के बहलाए फुसलाए के रुपया ऐंठ लियब, लेकिन का बताई सारे गउँवा वाले एक्को आवते ना आए हैं अहरिया। अरे वाह वाह, कौनो आवत तो है हो। अरे लागत है काम बन जाए, कमाई होइ जाए। आहा, गाहकी आइ गए, अब तो बहनी होइ जाए। अरे हमरे तो जिंदगी के बस यही सपना, राम राम जपना पर अमल अपना। बाबा जी नमस्ते। मूर्ख इंसान, बाबा नमस्ते और टाटा नहीं समझते। अरे प्रणाम बाबा जी। प्रणाम बाबा जी, प्रणाम। अरे गरीब आदमी होई हमरे सब, माफ किहा बाबा। प्रणाम बाबा जी। ठीक है, ठीक है, बाबा तुम्हें माफ करत है। बताओ बच्चा, का समस्या है? अरे बाबा जी, समस्या तो बहुत बा, लिया हथवा देखा हमार। अरे बच्चा, दूरे से दिखावा हाथ, हम देख लियब। हाँ बच्चा, दूरे से हाथ दिखावा, हम सब देख लियब, सब देख लियब बच्चा, हम अंतर्यामी होई, दिव्य दृष्टि से हम सब देख लियब। लिया तो देखा बाबा जी हथवा हमार, हमरे समस्या के समाधान करा। अरे मोरी मैया! अरे का भा बाबा, का भा? अरे बच्चा, तोहरे हाथ के रेखा देख के तो लागत है, अरे कुंडली में राहु, केतु, शुक, शनिचर सब गरहाए बैठा है। अरे बाबा, कुछ उपाय बतावा एके। अरे हे देखा, ई का हथवा में तोहरे लिखा बा हो? और का लिखा बा बाबा जी, और का? अरे बच्चा, तोहरे हाथे में लिखा बा कि तोहार मेहरारू तोहका बहुत टार्चर करत है, बहुत मारत पीटत है। बाबा जी की जय हो, बाबा जी की जय हो। अरे बाबा, ई तो बतिया सही कहत हा तू। अरे बाबा अंतर्यामी है। हाँ हो, ई तो बहुत तपस्वी बाबा लागत है, सब देख के बताए दिहिन। अरे बाबा जी, एके कौनो उपाय तो बतावा, अब समस्या तो पूरा देख लिया बाबा। देखा बच्चा, हमरे लगे आया है तो समस्या का समाधान हमरे लगे बा। अरे बाबा जी, देर न करा, बनवारी भैया के समस्या का समाधान करा। अरे बहुत आस लइके आपके पास आया है। हाँ बाबा जी, हमरे समस्या का समाधान करा। देखा बच्चा, समस्या का समाधान तो होइ जाए, लेकिन ओकरी ताईं थोड़ी दक्षिणा लागे जाना। दक्षिणा केतना लागे बाबा जी, केतने में होइ जाए? देखा बच्चा, तोहरे कुंडली में बहुत दोष है, बहुत समस्या है, तो ओकर निराकरण के लिए दान दक्षिणा थोड़ी देक परे। ठीक है बाबा जी, ले लिया 100-50 जौन लिए होए। मूर्ख, बाबा जी का दान दक्षिणा दिए आया है कि भीख दिए? अरे तो केतना दक्षिणा लागे बाबा जी? देखा बच्चा, तोहार प्रॉब्लम बहुत बड़ी बा, ओकरी ताईं पूरा 5000 रुपया लागे। अरे मोरी मैया, 5000 रुपया? अरे बाबा जी, थोड़ी कम करा, 5000 बहुत ज्यादा बतावत हा। अरे हम बहुत गरीब आदमी होई। मूर्ख, बाबा मोल भाव नाहीं करते, एक दाम फिक्स दाम। अरे बनवारी बेटवा, दइ दिया राजू 5000। अरे तोहार सब समस्या दूर होइ जाए। अरे छेदी काका, कुछ ज्यादा यार मांगत है बाबा जी। अरे बनवारी बेटवा, बाबा जी का गुस्सा ना देवावा राजू, नाहीं तब्बे गुस्साए जइहें तो सराप वराप दे देइहें, जवन तोहार समस्या बा और बढ़ि जाई। ठीक है बाबा जी, हम 5000 रुपया दियत हई, हमार समस्या दूर कर दिया। हाँ, अबहीं समझदार वाली बात किहो बच्चा। ओम ब्रूम ब्रूम। बच्चा, हम तोहरे ऊपर मंत्र मार देहे हई, अब तोहार समस्या धीरे धीरे खतम होइ जाए। अब जात के भभूत दे दियब, भभूत तू सुबेरे संझा का माथे पे लगाए लिहा। ठीक है बाबा, ठीक है। बाबा जी, हमरो हथवा देख लिया। हाँ, देखावा, देखावा, हाथ वहीं से देखावा। अच्छा, तोहार हाथ देख के लागत बा कि तुहू मेहरारू के सतावा हा। अरे बाबा जी, तू तो अंतर्यामी हा। बाबा जी, हमहू अपने मेहरारू से परेशान हई। अरे बुढ़ौती बनाई छोड़त बिया, बहुत मारत है हमारे। अरे रोवा ना बच्चा, तोहरे समस्या के समाधान हमरे लगे बाय। अरे बाबा, तो हमरे समस्या के समाधान कइ दिया बाबा। बेटवा, तोहरो दक्षिणा 5000 रुपया लागे जाने। अरे बाबा जी, अब पैसा के चिंता ना करा जाए। अरे हम पेंशन वाला पैसा निकाल के लाए ही, 5000 रुपया दइ दियब। बस हमार समस्या दूर कइ दिया जाए बाबा। ठीक है, ठीक है बच्चा। ओम डूम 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 डूम। कुसुम। बच्चा, तोहरे ऊपर मंत्र मार देहे हई। अब तुहूँ भभूत दे दिया, तुहूँ लेके जाया, वही लगाई लिहा। ठीक है बाबा जी, ठीक है। बाबा जी, हमरो समस्या के समाधान करा जाए, लिया जाए, हथवा देख लिया जाए हमरो। बच्चा, हाथ देखावे के रहा दिया तू, तोहार मुँह देख के हमें तोहार समस्या के पता चली गा बा। हाँ? हाँ बच्चा, तुहूँ मेहरारू सतावा हा, तोहरो मेहरारू बहुत डेंजरस बा ना? हाँ बाबा जी, अरे, अरे बहुत मारत है। ठीक बा बच्चा, 5000 रुपया अलावा तुहूँ जमा करा, और तोहरे ऊपर मंत्र मार दिया थई, भभूत दे दिया थई। और जा, आज के बाद तोहरे सब जने के समस्या दूर होइ जाए। अरे यार, ई बाबा पूरे अंतर्यामी है। सुखवा के मुँह देख के यार जान गए ओकर समस्या। ठीक है बाबा, हम दक्षिणा दे दियब। लाओ बच्चा, पैसा निकाल जा फटाफट सब जने। तो सबका यार भभूत दिया थई, जाए माथे पे लगाए लिहा। हाँ, हाँ बाबा जी, दिया थई पैसा, दिया थई। तो बाबा जी, समस्या कब तक हमार दूर होइ जाए? ए बच्चा, हमार मंत्र तुरंत असर करत है। देखा, आज से तोरे सबके समस्या पूरा दूर होए शुरू होइ जाए। अरे बाबा जी की जय हो, जय हो। अरे वाह, कमाई तो होत बिया यार, बहुत तगड़ी है गउँवा मा। अरे हो देखा, और गहकी आवत है। ओम। अरे वाह, देखा दीदी, वाह, वाह बाबा जी बैठा है। चला हो बहिनी, चला। ए बाबा जी, हमरे सबके हाथ वाथ देख लिया जाए। अरे काहे नहीं बच्चा, सबका हाथ देखब हियाँ, सबका समस्या के समाधान हम करब। बाबा जी, पहले हमारा तो देख लिया। हाँ बच्चा, देखावा हाथ, वहीं से हाथ ऐसे उठा के देखावा। दिव्य दृष्टि से तोहार हाथ देख के सब कुछ बताइ दियब। हाँ, लिए देखा बाबा जी, देख के बतावा, हमार बियाह कब होई? अरे बाबा जी, बताई ना, बियाह कब होई? होई, होई, जल्दी होई बच्चा। हाँ बच्चा, तोहरे हाथ के लकीर देख के लागत है कि तुमका बहुत बढ़िया दुल्हा मिले। हाँ, फिर बाबा जी, कैसे दुल्हा मिले? नौकरी वोकरी रहे कि नाहीं ओकरे? अरे बच्चा, दुल्हा तो सरकारी नौकरी वाला मिले तुम्हें। अरे बाबा, और देख के बतावा। लेकिन तोहरे कुंडली में एक ठी दोष है बच्चा। हमरे कुंडली में कौन दोष बा बाबा? अरे बच्चा, तोह सब चिंता ना करा, ओहो का उपाय हमरे लगे बाय। अरे बाबा जी, जवन दोष वोष हुए, हमरे बहिनी कुंडली में सब दूर कइ दिया। ठीक है बच्चा, सब दोष दूर कइ दियब, लेकिन ओकरे लिए दक्षिणा लागे, दक्षिणा। हाँ, हाँ, ठीक बा बाबा, हम दक्षिणा दइ दियब, दक्षिणा के टेंशन ना लिया तू। ठीक है बच्चा, हम मंत्र पढ़ के मार दिया थे, और जितना दोष होइहैं सब खतम होइ जाए। हाँ बाबा, हमरे समस्या के समाधान कइ दिया। ओम ब्रुम ब्रुम ब्रुम। उस। हाँ तो बच्चा, मंत्र मार दे ही तोरे ऊपर, अब चिंता ना करा, सब तोहार दोष दूर होइ जाए। अच्छा बाबा, हमरे एक गदहरवन का हाथवा देख के बतावा, इनकी कुंडली में कोनो दोष वोष तो नहीं ना? और का बनिहैं इन्हन बड़ा होई के? हाँ ठीक है बच्चा, देखत हई, देखत हई। अरे गदहरन के भाग्य तो बहुत उज्जवल है। अरे का लिखा बा बाबा जी इन्हन गदहरन के भाग्य में? बच्चा, ई तोहार गदहरे जौन है, बड़ा होई के एक ठी प्रधानमंत्री बने और एक ठी मुख्यमंत्री बने। अरे वाह बाबा जी, फिर का था? हाँ बच्चा, हम दिव्य दृष्टि से ये गदहरन के भाग्य देख लिहन। गदहरे बड़ा होई के मुख्यमंत्री और प्रधानमंत्री बनिहैं, और तू बनबू प्रधानमंत्री के माई। अरे ले ले हमार भैया, हम प्रधानमंत्री के माई बनब। अरे तब तो सब हमें सलाम करिहैं। लेकिन बच्चा, एक ठी समस्या बा। कौन समस्या बाबा? देखा बच्चा, एन्हन गदहरन के कुंडली मा शनिचर के दोष है एक ठी। अरे तो का होई बाबा जी? चिंता ना करा बच्चा, यहो समस्या के समाधान हमरे लगे बा। बस थोड़ी दक्षिणा ज्यादा लागे। अरे बाबा जी, जितना दक्षिणा लागे हम दियब, हमरे गदहरन के कुंडली मा से दोष वोष सब खत्म कर दिया। देखा बच्चा, ई समस्या के समाधान के लिए 10,000 के दक्षिणा लागे। 10,000? अरे हम कुल 10,000 रुपया लाइन हई। अब का होई? अब प्रधानमंत्री के माई ना बनी पाउब। अरे जीजी, चिंता ना करा, 10,000 रुपया लाया, 5,000 हमसे ले लिया, 15,000 होइ जाए, तोहरे दुनो जनी समस्या के समाधान होइ जाए। हाँ, हाँ बच्चा, ई मेहररुआ सही कह रही है। अरे ला दखिनहा बहिनी, ला 5,000 रुपया दे दे हमें, बाद में हम तोका दे दियब। बाबा जी तो मंतरवा मार दिया हमरे गदहरन के ऊपरा, तने शनि वनि के दोष हमार सब दूर होइ जाए। हाँ, हाँ, जरूर बच्चा, जरूर मंत्र मारब। ओम ब्रुम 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 ब्रुम। हुस। हाँ बच्चा, मंत्र मार देही, सब समस्या दूर होइ जाए। अब बाबा जी हमरे समस्या दूर करा जाए, दे हटा हमरो देख लिया जाए। हाँ, हाँ बच्चा, देखत हई, देखत हई, देखावा वहीं साथ। बच्चा, तोहार मनसेधू जौन है, वो दारू ज्यादा पियत का? हाँ बाबा जी, यह तो हमार समस्या बा। दारू पी के आवत है, मारत पीटत है हमार रोजे। अरे रो ना बच्चा, हम तोहरो समस्या के समाधान करब। हाँ बाबा जी, हमरे समस्या के समाधान कर दिया जाए। हाँ बच्चा, लावा 5,000 के दक्षिणा तोहूँ दिया, और तोहरो समस्या के समाधान करत हई हम। ठीक है बाबा, हम 5,000 दे दिए थे। ये अब्बे भभूत दिए थई और ले जाए के का अपने मनसेधू का खाना मिला खवाए दिहू। केतनो नशा पाती करत होए, सब छूटी जाए। अरे दीदी, बाबा तो बहुत अंतर्यामी है। हाँ बहिनी, दूर से सब देख के बताइ दिए है। ओहो छेदी काका, बाबवा तो कहत रहा मंत्रवा तुरंते असर दिखाई, हमें तो कुछ पता ही ना चलत बा, कौनो असरे ना होत बा। अरे बच्चा, मंत्रवा असर करे, धीरे धीरे असर करे। अरे बनवारी भैया, आज के दिना बीते तो दिया, अबहीं एक्को घंटा तो नाहीं भा। ओ भाई साहब। अरे के आहो? ए, पुलिस कहाँ से आई है हमरे गाँव के का पकड़े? अरे आप लोगों ने किसी ढोंगी बाबा को देखा इधर? ढोंगी बाबा? एक चोर है साला, वो ढोंगी बाबा का भेष बना के इधर ही आया था, इधर ही भगा है। अरे साहब, वो सारवा वही बा, वही गइवो गरिया। हमरे सबसे 5-5 हजार रुपया सार ठगे बा। अरे सार, हमरो पैसवा ठग लइगा पेंशनिया वाला। ए, तुम लोग भी वैसे बेवकूफ हो, ढोंगी बाबा के चक्कर में फंस जाते हो। किधर है वो साला? अरे साहब, वो वही ओरिया बा सार, वो वही बैठा बा।